थरिया खोजेला तरकरिया, आग लाग जाला दिल के भीतरिया। अरे राजा जी दिन में ना बोलें कि रतिया में चोली खोलें। मन रूठ जाई कि रंग छूट जाई, कि तहरा राजा जी के दिलवा टूट जाई, तहरा। भैया, हम फिरे आइ गएन बगिया मा। अब कल्लू से पूछी, आज अंताक्षरी होई कि नाहीं? कलिहाँ कहे रहे अंताक्षरी खेला का, देखो खेलत है कि नाहीं आज। भसड़वा तो तोहरे दिए कहते है, और लेकिन जब गनवा गावे का आवत है, तब लुका घूमत हो कि कहाँ पाई जाई जगह, कोना वोना लुकाई जाई। तोहरे दू जने काव घाव माऊ किहे हो, हैं? नाई तो शुरू करो बताई, दिमाग खराब होत बाय। काल तो वैसे बरसे लाग रहा, तोहरे सब वैसे मूड़ चाटे हो। ई नाई कि चलो शुरू कराई अंताक्षरी, जल्दी जल्दी खेला जाए। अंताक्षरिया तो होबे करी, लेकिन हमार ललका काकी से निवेदन है कि आप ऐसा गाना मत गाएं कि जिससे बारिश हो जाए, बाढ़ आ जाए। ऐसा गाना कृपा करके ना गाएं, क्योंकि हमें इससे थोड़ा सा तकलीफ हुआ था उस दिन, इसलिए हमको भागना पड़ा, वरना अंताक्षरी कहाँ बंद हो जाता। अरे ठऊ भगवान ऐसे नाई बरसा रहे, हमार गनवा सुन के हंस पड़े रहा, तब जान लो बरसा रहे। अरे ललकी, ते गनवा गाए तो भगवान हंस पड़े तो खाली बरसबे करा, अब कहूँ भगवान रोते तो बाढ़ वाढ़ आई जात। अब आज के बाद इस गाना गायू ना। अब तो ऐसा नहीं मनबो, चला जाए यहाँ से उठ के। चला जातो तो ठीक है रहा, कान का करे बगलिया बैठा हो, तोरे बिना कौनो काज होत नाई है। कान का करे बैठा हो, कोनो कामे होता हो, जब अंताक्षरी शुरू हो जात है, गो में के बैठ जाओ चुपाई मार के। चलो, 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 ई फालतू परपंच किहे कोनो फायदा बाय नाई। एक काम करो, जल्दी से शुरू करो तो थोड़े मनोरंजन हुए। आज क्यों नाई गाई, आज झिनकू बप्पा शुरू करी हैं, तब्बे खेल शुरू होई। अरे दादा, आज तो मोटकी बझाए ले गया, अब का करी हम? हे कल्लू, कुछ बताओ हो, हम बाझ गए। बड़के बप्पा, मदद मांगे हो तो तुम्हें मदद दियब। देखो तो बताई का कह दियो, शुरू करो, कह दियो, इस कह दियो, शुरू करो अंताक्षरी लेकर हरि का नाम और समय बिताने के लिए करना है कुछ काम। यह कहो, तब शुरू हुई। समय बिताने के लिए करना है कुछ घाम और शुरू करो अंताक्षरी लेकर जरी का नाम। वाह निरहू भैया वाह, आज तो मारियो धसायो तू, एको परसेंट कसर नाई लगायो। यस धसायो कि अब निकरम हमें लागत है 2-4 महीना लागी। बड़के बप्पा, कनवा में तेलवा नाई लीन करो कि सुनाते नाई तोहरे। दिमाग खराब किहे हो, कहाओ कुछ और, कहि दीन कुछ और। अब चलो कौनो मेर तो शुरू कइ दिए है। ललका काकी, गाओ मा से। कि मतिया मरलस कवन सवतिया रतिया कहाँ बितवला ना। भागो बहिनी, अब की तू बाढ़ लेबू है, गाओ अब नाई आओ का तोहरे, अब की बाढ़ लेबू तो हमें लागत है। ना से गाओ तोहरे सब कल्लुल्लू। नदिया के बीचे जइसे नैया डोले, ऐसा ही मोर सैया डोले रे। रा से हम घर में आवत है। रोते रोते यूं ही रात गुजर जाती है, रोते रोते यूं ही दिन गुजर जाता है। भौजी, मना तू हमार खुश कइ दियो, अब हमहू गाइब, हमार मना कहे लाग गावे कि हमरे राजा जी, हमरे राजा जी, हमरे राजा जी दिन में ना बोलें कि रतिया में चोली खोलें। दहिजरुक पूत नहीं के तुहें ये गनवा मिला रहा, हमरे सबका देख के ये खुश होई गए रहो। लेके थरिया खोजेला तरकरिया, आग लाग जाला दिल के भीतरिया। काम कइला से हो गइनी करिया, हम त नैहरे में रही सवरिया। रुसा न करेजा, करेजा हमर फाटे, छोटी छोटी बात पा तू लगा तारू डांटे। धनी हो सब धन तहरे नु बाटे, धनी हो सब धन तहरे नु बाटे। चलो तोहरे सब ता से गाओ भैया, अब परा है नीक के तनिका के हरदम रा, मा, झा, अब की ता परा, गाओ। गाई थे टा से, कौनो मुश्किल बाय? टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाए। चलो तोहरे सब ए से गाओ। ए राजा हमके बनारस घुमाई दा, चल के बजरिया में पनवा खियाई दा, चल के बजरिया में पनवा खियाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा। दा से गाओ तोहरे सब। दा से हमरे आवत है, हम गाइब कि दरदिया उठाता ए राजा, कमरिया टूटता ए राजा। भागो बहिनी, इनके यह कुल आवत है, और गाना, नीक गाना तो ये गइबे न किहे तब से। यह कुल गाई बस लीलता वाला गाना। तहू झोंके है, उल्टा सीधा झोंके रहो। जा से हम गाइब बा। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। अरे वाह ललका झोंकी, दिल खुश होई गए। गाओ ता से तोहरे सब। ता से बहुत बढ़िया गाना याद आई गए। तहवा लेखा गरम रवा करी ना मिजाज के, काम नौकरानी वाला बात महाराज के। हई फेंक दना लोढ़ा गुस्सा, काम करा थोड़ा, चूड़ी फूट जाई, कि मन रूठ जाई, कि रंग छूट जाई, कि तहरा राजा जी के दिलवा टूट जाई, तहरा पिया जी के दिलवा टूट जाई। ई से गाओ तोहरे सब। इसे हम गाइब। इधर चला मैं उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला, अरे फिसल गया, ये तूने क्या किया? जब भैंस से देह बनाए रहू तो फिसलबू नाई? ए भौजी, दाएं दाएं ना बतुआओ, चुपाई मार के जहाँ बैठा तहाँ बैठा रहो, गाना गाए नाई हो तब से। फालतू बकरी बतुआत है। यासे हम गाइब, हमरे याद आई गए कि याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। जाओ बहिनी अन्हे, अब की जो अंताक्षरी खेलब तो नाम राखब भर नाई। या तो कचुआई दिहन एकदम से, काव बताई हम अन्हे, हाँ, नाई तो। सही कहा थू ललका, अन्हे राखियो भर ना, अन्हे रणुए रहे दियो एकदम। जाओ मोटका जिज्जी, तुहू जवन जवन बात करत हो। अरे हम एन्ने अंताक्षरिया नाई राखब, और ये रणुआ तो रहबे करिहे जिंदगिया भर। एन्ने हम राखे जाओ, मैं इतना किस्मतिया हमार फूटा है। हमार हरदम से मजाक बनाए रहत, मना कहा तो कहाँ चला जाई, एकदम से सब हमें एकदम खिलवाड़ बनाए लेते, जब देखो तब मजा लिए लागत है ये सब। का हो गई हम इनके सबका? सुखे काका ना रो, ना रो, हैं, नाई तो रोवत हमरे सबके देखे में दया लागत बा। अब की लगन आवे दियो तू, अब की तो तोहार बजवाए छोड़ा जाई। का बजवाइबे हो सुखे कल्लू? कुछु नाई, अब की लगनिया में नहु के हम बाजा वाजा बजवाए दीत है, बारात वारात सजवाए दी बढ़िया, यहू जाए बढ़िया दुल्हा बन के। अरे कल्लू, तुही तो हो एक ठू हमारे सपोर्ट करे वाला, बाकी तो सब खाली मजवई लियत हैं। ए कल्लू, ये लिंगिया लाओ तो कनवा। काव बड़के बप्पा, काव बतइबे हो? सुखे के सदिया सही करा देबो कल्लू। जाए दो बड़के बप्पा, अब अंताक्षरिये बंद होई जात, तुहू बाट्यो। कौने मेर खुश कराए दिहन कि अंताक्षरिया ना बंद हुए। जौन जौन गाना गाए है, तुहू लागत अंताक्षरिया शुरू हो जाए। अरे बंद होई के सब चुप मार लेहिन, ठीक है, अब नाई शुरू होई। अरे दादा, ई मुड़िया पाव गिरत बरी। अरे दादा, अरे देखो, ये कितना तेल लागत बा। जाओ बहिनी, अरे दादा, देखो, ये कनिया खाली बरसबे की ना, देखो दे, देखो तो पत्थरों गिरत बा मुड़िया, अब का होई, भागत परी यहीं से। चलो ठीक है भैया लोग, आज तो अंताक्षरी बंद हो गया, लेकिन अगली बार अब कहीं कभी भी समय मिलेगा तो हम खेलेंगे। और चैनल को हमारे सब्सक्राइब कर दीजिए, वीडियो को लाइक कर दीजिए और ज्यादा से ज्यादा शेयर कर दीजिए, बेल आइकन भी दबा दीजिए। और हम आपके लिए ऐसे ही फनी वीडियो लाते रहेंगे। तब तक के लिए thank you, Tata, bye bye.